दे। बोलाई लीने रहे, कहन ना जल्दी टहल पर से लौटि आया। आज और दियार माई है, चांद निखरि आवा, अब हियाँ मनाइत है, झिनकुआ के बप्पा के पता ही नहीं ना। हर साल करवा चौथी आवत है, त हर साल हमरे घर के घरैया सब मनसवा गायब होइ जात है। ऐसे चाहे उनके छुट्टी रहे, लेकिन करवा चौथी जब आई, त उनके छुट्टी न रही, त एको दिन के हर्जा न कर सकिहैं, फिर बहुत इम्पोर्टेंट काम आ जाई। हाँ बड़कई जिज्जी, ऐसे ही करत ही, हरदई ऐसे ही करत ही। ई नहीं कि जौन है कि हाली चले आवे, तनी हेल्प हेल्प कराई लिए। हेल्प करावे तो का कहा, हियाँ अपनी आरती उतरवावे खातिर टेम पर नहीं आ पावत ही। अब बताओ ले भला, पूजा पाठ सब कई लीन गवा, चंदा मामा निखरि आए, बुढ़ाए लागे, त हम पंचे खड़ी बनाई। अब का करिया बड़कई जिज्जी, अपने घर के मनइयन के आदतिन वही तन के बहुत गुस्सा लागत कब्बा कब्बा। ये बड़कई जिज्जी, कहूँ लगे फोन हुए त फोन लगाओ जरा, पूछा जाए कहाँ रह गए सबके सब। हाँ, रह जा लगाई था। आज फोन में बैटरी चार्ज कर ली ना रहा है। हम कहन पहिला में चार्ज कर लई, नहीं त फोन में यहाँ स्टेटस लगावे के होई करवा चौथ का, वीडियो उडियो बनाई लीन जाई। और जौन है कि सब रिश्तेदार आपन देखिहैं, त यही खातिर हम आज पहिले न एडवांस बैटरी वैटरी चार्ज कई के धाई ली ना। हाँ। लगाई था फोन। जाता है घंटीवा। हेलो। हेलो के नाती, कहाँ रह गया? आज कहा ना जल्दी से आ जायो, आज करवा चौथ आहे। आओ तुम्हार आरती उतारी बढ़िया से। हाँ? ई तो का है, गुस्सा है कि सही का आरती उतारे कहा थी? हमें तो कुछ समझे में नहीं आवा थी। काहे? करवा चौथ पहली बार करित का झिनकू के बप्पा? मने हर साल आरती उतारित कि नाई? जहाँ हुआ जल्दी से आ जाओ घर आए। अरे आई त तनी चटकिलिया खिया बैठी रहे ना, बोलाई लिहिस रहे कि फरा वरा खाई लियो, त वहाँ बैठी रहे ना। हो देखा भल चटकिलिया खिया फरा खाए रहा बैठी के, अपने घर में फरा नहीं ठूसी सकतू, बना बना चारि घान उल्ट के धरी आया ना। अपने घर में ना खाई है, चटकिलिया घर के फरा खाई रहे बैठी के। ये बड़कई दीदी, पूछा कलुआ के बप्पा हुआ है का? ये हमारी बड़कई दीदी, पूछा पिंकीवा के बप्पा हुआ है का? अरे अपने घर के तीनों घरैया हुआ है का? मने दोनों देवरवा हुआ है का? हाँ, ये छोटकौना मंझिलौना दोनों है। ई चटकिलिया ना का बैठी आऊ, त्योहारे के दिन और हमें पंचन के गुस्सा लगवाई रही। ऐसे चाहे पूरी पकौड़ी कचौड़ी कुछ बनावे ना पूछी है। बताओ आज करवा चौथ के दिन अपने घर में बैठाए राखी। ई चटकिलिया को तो जैसे लागत हम बहिन कूट काड़ी डारी जाए। हाँ? अच्छा, जहाँ हुआ, तीनों के तीनों जने, अरा फरा छोड़ो, हियाँ हाजिर होइ जा हमें पंचन के सामने, और नहीं हुआ आई जाबे हम पंचे। चटकिलिया खइया बैठी फरा खाती, घर में फरा अड़िया भर के बनाए, झउआ भर के, घर में नहीं खाई सकती, ली सकती तीन के तीनों जने। हाँ? अरे गुस्सा से ना आइत है, बस ये के खिया के फरा थोड़ा ज्यादा टेस्टी रहा थी, बढ़िया बनावत कलारी भूज के, ई खातिर तीनों जने बैठी गवा। अब बड़का जीजी हमरे रहाइस नहीं हुआ, अब हमरे रहाइस नहीं हुआ, हमका जाए दियो। देखी कौन टेस्टी फरा बनावत है। मने अपने घर में सबेरा में से हम पंचे मेहनत करी, सब कुछ करी, फरा बनाई, आ इके बराबर के फरा हम पंचे बनाई नहीं पाई रे। कौन दुनिया का तरंगी सतरंगी चीज, कौन आइटम साइटम डारी दिया था। आखिर वही नून मिर्चा हमहू पंचे तो डारी के बनाई थे सब चीज, तो हमरे घर के फरा कौन न ली ली? ना गए हैं चटकिलिया घर के फरा खाए। तुमका पता नहीं झिनकू के बप्पा कि चटकिलिया हमार बज्जर के दुश्मन आए, बज्जर का। अरे तो यार तुम्हार दुश्मन आए, हमार थोड़े दुश्मन आए। हमार तो भौजाई लागे। अबे हुआ बैठी रहा, अब हुआ आवे का परी हमका पंचन का, तब बतावे का परी तुम्हार भौजाई लागे। हाँ बड़का जीजी फोन धरा तई, फोन काटा तई, चला जाए, चला जाए आज चटकिलियों का फरा अच्छे से, आज इनका खवाई करवावा जाए अच्छे से। ये बताओ ले भला भूखे मरते हैं पंचे, भूखे पियासे बैठी सबेरन से, अब आरती पूजा का टाइम है, तो आज बैठी चटकिलिया घर में फरा खाती। ई चटकिलिया वही तन के है ये भतार काटी, ये खुदे वही तन के है। हमें पंचन तीनी मनसवन के यहाँ फंसाए रहा था जाल में यहाँ, तब तो हमार पंचन के मनसवा खूब लुटावत ही वही के ऊपर। अबे हुआ बैठ रहा झिनकू के बप्पा, आज तुम्हार खाई रे नहीं ना। अरे नहीं, नहीं, रह जाओ, हियाँ आवे का जरूरत नहीं, हम पंचे आए रहन तीनों जना। अरे नहीं बड़काऊ, आवे कट्ट ना करो, हम पंचे आए के कट्ट उठा लिया भाई, रहे दे तुम कट्ट करा के, दुई कदम तुम ना चलाओ। अब चलो बड़काई जीजी से हाली से, हाली चल दिया बड़काई जीजी। अब देखी चलो चटकिलिया ना का बैठा का, आज हम ऐसा ना कूटी दिन, आज करवा चौथ इनके अच्छे से कराई दे थे। मनसवा का अपने दिल्ली बैठाए पारी चटकिलिया, बुलावत नहीं ना, हमें पंचन के तीनों मनसवन का बुलाए बैठाए, करवा चौथ मनाई रही। ये बड़काई जीजी, जल्दी चलो, कहीं ऐसा ना हुआ कि फरा वरा खवाए के आरती वारती उतार लिए उन्हें अपने पंचन के मनसियरुन के। चलो जल्दी से, नहीं आरती वारती उतार लिया, बर्तन टुरवाई लिया अपन। हाँ, वही का भरोसा नहीं, चलो जल्दी। अब हम लहंगा वहंगा उतारी थे बड़काई जीजी, लहंगा वहंगा पहिन के हमसे चलत नहीं बनत। हमहूँ चेंज कर लेई तो चला जाए। हाथ में पूजा की थाली, आई रात सुहागों वाली। चांद को देखूं, हाथ मैं जोड़ूं, करवा चौथ का व्रत मैं तोड़ूं, तेरे हाथ से पीकर पानी, बन जाऊं दासी से रानी। आज की रात जो मांगूं मैं, सब पा जाऊं रे। घर आजा परदेसी, तेरा मीत बुलाए रे। घर आजा परदेसी, तेरा मीत बुलाए रे। का करी बहिनी, हमार मनसेधू अउबे नहीं भए, हमार मनसवा हुआँ दिल्ली मइहाँ है। कइस के पूंजी पांजी लियो तो अपन जौन है चंदा दे के अपन पूंजे पांजे लइत है। अब पानी वानी कहि द्याबे कि अपन जौन है बैठी है बनवारी होरी, कहि द्याबे अपन पियाई दियो। नहीं बहिनी, अपने हाथे पी लियाबे, दूसरे के मनसवा से पानी काहे पी। हाँ, मुला बनवरिवा हमका मानत मोहात बहुत है, भौजी कहात है, लेकिन हमार सच्चा आशिक लागत। हाँ बहिनी, बनवारी होरी जौन चाहे जौन मदद हेल्प कर दियात है शुरुए से। मगर बहिनी मोटकौ मंझिलौ छोटकौ बज्जर के हमार दुश्मनी आई, बज्जर के। हाँ, जाई तो नहीं से कहि द्याबे कि हमार बरत तोड़वाओ। हाँ, बरत वही ना तोड़वाइहैं चटकीला। आओ, आए गए हम बरत तोड़वाई तो वहाँ अच्छे से। चटकीला, तुम्हरे शरम नहीं लागत? आज करवा चौथिया, हमें तीनों मनसवन कहिया तीनों घरैयन का बैठाए राखियो, हैं? अपने हियाँ बोला बोला फरा खवाई रहियो। बता चटकिलिया, बतावा, तुम्हार करवा चौथी जगाई दई? आओ, आओ, हम बरत तुड़ाई था, ला, ला, रसगुल्ला, रसगुल्ला ला, इनका बरत तुड़ावा जा, बड़कई जीजी, बरत। चटकीला, तुम्हें शरम नहीं आवत है, बिद काहे मइहाँ हमरे पंचन के मनसवन के हाथे से बरत तुड़वाई हो? अरे, अपने मनसेधू काहे नहीं बोलौते दिल्ली से? बोलाई लीन कर अपने मनसेधू का। तुम्हार हर साल का यह है, हर साल का कही हमार मनसवा नहीं आवा, हमार मनसवा नहीं आवा। अपने मनसवा का बोलौतू नहीं ना, हमें पंचन के मनसवन का पटियाउतू है। अरे भगवान, अरे दादा रे दादा, हमका छोड़ दे, छोड़ दे बच्ची, तुम्हें पंचन के मनसेधुन का हम नहीं अगुआए हैं ना, अपने आप आए हैं, फरा वरा खाए हमरे घर आए, हम कुछ नहीं करें, छोड़ दे बच्ची, छोड़ दे। नहीं, नहीं, तुमका तुम्हारे मनसवा के पास भेजे तब दिल्ली, अब दिल्ली पठाई था, जाओ, वही करवा चौथ बरत तोड़वइहैं ना, तो अस पटका ना लगाओ, बस पटका बना के सीधा तुम दिल्ली में गिरिहाओ जाए। हाँ? इका पटक दे, आज बहुत गलत काम करिस त्योहार के दिन। अब वह बतावत कि हमें पंचन के मनसवन के हाथे से जौन है बरत तोड़वाई, इका आज पटकिन दिया। अरे नाई पटकिस ना हमका आज करवा चौथ के दिन, हमें भूख लागे बहुत तेज, हमका फरा वरा खाई दे जाई के, पटकिस ना, पटकिस ना बच्ची। अब चटकीला चाहे तुम रो चाहे गा, अब तो गई काम से। अरे मोरे मैया, करिया ओरिया टूट डारिस। अरे दैया रे दैया, बपैया रे बपैया, बचाई लियो, बचाई लियो बनवारी भैया, बचाई लियो। देखे बहिनी, यही बीत कान कहिया यही तनक करे के चाही। आ चलो अब अपने अपने मनसवन कहिया, उन्हन का सबक सिखावे के, चलो। चली तो बहिनी, अपने मनसवन कहिया सबक सिखाए दे। जइके जइके मनसवा करवा चौथ के दिन दियार से घरे आवे, वही का अच्छे से सबक सिखाए सब जनी। है नहीं तो, ऐसे तो खूबटिया में रही, ऐसे चाहे घर में घुसिया रहे, रुकिया रहे, दुइ दुइ चार चार दिन परे रही हैं। और करवा चौथ के दिन बहुत इंपॉर्टेंट काम आवत है। हम तो अच्छे से सबक सिखाइन दिया भाई। हाँ? अरे आ जल्दी आओ, कहाँ है सब जनी? आई थे। हाँ?